कीड़ा मरे के नाई डेरातिनी। लगत बाय भतार काटिन के तकलीफ है का मना में? अरे हमार ललका बहिनी, ई बड़की जिज्जी ह कैसे आज बड़ा लड्डू बांटती बाटिन पूरा गौवा में घूमी घूमी के। का बताई दखिनहो जिज्जी, जहाँ तू वहीं हमहू, त हमें कैसे पता रही बड़की जिज्जी काहे लड्डू बांटती बाटिनी? अब बड़की जिज्जी से पूछले के बाद पता चली काहे बड़की जिज्जी लड्डू बांटती हईनी। आवा, आवा, कुलिन फटाक से ला ले आ। ई हमार बड़की जिज्जी, ई कौने खुशी में हो आज लड्डू उड्डू बांटती बाटू? कौनो बात बात है का खुशी वाली? ले तने लड्डू खा, मस्त में रहा, का करबा जान के कि हम काहे लड्डू बांटत बाटी? जैसे मालूम पड़त भतार काटियो, तोहर लोगन के नाई पता बा कि आज धनतेरस बाय। आज धनतेरस की रे कुलिन हम कार निकलवावली है, का करी कुलिन, आ जानत बाटा कहीं आवे जावे के होए बड़ा दिक्कत होए, साइकिल पे हमार झिनकुआ पापा बैठा के लियाए न जाए पावे कहीं, आ दू चक्का गाड़ी हमरे रहाला नाई, त हम सीधा सोचली लेवा कार निकरवाए ले। आ तनी बे दीपावली के धनतेरस का ऑफर रहल हवे, निकरवाए ले हमी कुलिन। अरे मोरे बापा रे बापा, अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे माई हो माई, ई तो बड़की जिज्जी कार से अब चली है। अरे दादा रे दादा रे, हमार दखिनहो जिज्जी, हमें पकड़ा। अरे दादा रे दादा, हमें पकड़ा, सम्हारा, नहीं त कहीं हम गिरी न जाई चक्कर खाई के। अरे ललका बहिनी, उहै त सुनि के हमरो हालतिया खराब होइ गेल। यह धनतेरस पे देखति बाटू, हमर लोगन के कटोरिया गिलासा लेवे भर के नाई अवकाति बाय, अब बड़की जिज्जी कार निकरवाए बाटिनी। हाँ, हाँ, आवा, आवा, कुलिन आवा, ले लड्डू, अब हमें औरो जगह बाटा जाए के बाय। आ हमार झिनकुआ पप्पा आ सझवा का पार्टी वाटी रखले बाटे। हाँ, कार लेहले के खुशी में धनतेरस के दिने। का करी बहिनी लोगन, लगत बा ये बड़की जिज्जी के पीछे पीछे घूमे के परी, नहीं त बहिनी लोगन कहीं हमन लोगन पैदल जाब, आ बड़की जिज्जी कार से जइहैं। एकरे नाते बड़की जिज्जी से बहिनी मिली मिलाई के रहे के परी। हाँ बहिनी लोगन, झगड़ा लड़ाई नाई करे के मानी बड़की जिज्जी से, नहीं त रिसिया जइहैं त बहिनी लोगन कार में बैठाए के नाई लियाए के जइहैं, कहीं आवे जावे के रही। वाह हमार बड़की जिज्जी, तू तो बड़ी छुपी रुस्तम निकरलू है। अक्को दाई जे हमार बड़की जिज्जी अपने सहेलियन से बताई दिए होतू। चल है अच्छा हमार बड़की जिज्जी, अब तोहरे दुआरवे पे हमन लोगन लड्डू खाबे। हाँ हमार बड़की जिज्जी, पहले चला हमन के कार देखावा, ओकरे बाद लड्डू खाई जाई। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, इतनी बड़ी बात तू पचा लई गईलू है। खाना खाए के नाई पचा पौती रहलू, लेकिन इतनी बड़ी बात हजम कै लई गईलू। माने के परी तुहे हमार बड़की जिज्जी। हाँ, हाँ, भतार काटू ले ले, ताकि तोहर लोगन के बताई देत, हमरे पैसा पे डाका डाल दिया तू, हमार बड़का कार निकल जात, हम नाई तोहर लोगन के जानी ला। चला आवा कुल्हिन, अच्छा देखि लिया, दूरवै से देखिया कुल्हिन। अरे दादा रे दादा, मोटकनवा भैंसिया कार निकरवाई लेहले। चल ले बहिनी बसंतिया, चल के देखै के परी। का बताई जाए अम्मा, का या बताई जाए अम्मा, देखत बाटी, अब की एतना ठाला गरीबी बाय कि धनतेरस पे अठी झाड़ू लेवे भर के औकात नाई बाय, अठी कटोरा गिलास लेवे भर के नाई औकात बाय। आई कैसे मोटकी भौजी कार निकरवाई लेहले। एकदम से बहिनी हम्मे ई लागत बाय कि पूरा हमार टोलवा, मोहल्लवा, गौवा, गड़वा हमार तरक्की कामयाबी देख के जरी गयल हो, हमार नयका कार देखि के। आ काहे न जरिहैं बहिनी लोगन, भल होई जरी जरी मुई जाए, मरी जाए। हाँ बहिनी लोगन, लेकिन त का बताई, आज वैसे धनतेरस बाय, केहू के नाई कुछ कहे के चाही। आज हमरे बहिन नया कार आयल बाय, यह खुशी में हम नाई केहू कुछ कहे चाहित। आ त हमारे खुशिया के दिन बाय। का बताई ललका बहिनी, एकदम से हमार जियरा उयरा एकदम से जरी गयल, करेजवा एकदम से धुआं धुआं होई गल राम धिक्कारवा का नौआ सुनते। जाए दा दखिनहो जिज्जी, कम से कम गाँव गाड़ा में एक आध ठी कार निकरी के आई गल, का पता कहियो बड़की जिज्जी बैठाई के घुमाई टहराई दिए। भतार काटी लोग का सोचती बाटिनी, हमें अपने कारवा में चूहा चूहड़िन के बैठाइबे, भतार काटी यहाँ लोगन के बैठाइब हो, अपने कारवा में हम ही अपन सुत उठी बैठ के आइब जाब। ई हमार बड़की जिज्जी, ई तो न्यू मॉडल बड़ा वीआईपी कार लेहलू हवे। ई हमार बड़की जिज्जी, आ देस दे तू तनी छुई छाई के देख लेइत। एकदम से रे भतार काटियो, हाथ लगाया मत हमरे कारवा के। तोहार लोगन खातिर कारवा निकरवाए बाटी, इतना पैसा हम भुजिया अपन कैले बाटी, तोहार लोगन खातिर। एकदम से नाय, देख लेलू है बहुत बाय। देखत हऊ बहिनी लोगन बड़की जिज्जी के रुतबवा एकदम से बदली गयल। ये देख लिया, चाहे त बहिनी लोगन कार खड़ा करे खातिर घर दुआर रहबे नाई करे, कार निकरवाई के फूले में गोली मारले बाटिन बड़की जिज्जी। हे हमार बड़की जिज्जी, एक दाई, एक दाई हमार बड़की जिज्जी, छुआई द्या, छुआई द्या हमार बड़की जिज्जी, देखी कौने कौने लोहा से बनल बाई, केतना नीक लागत बा। हे हमार बड़की जिज्जी, बस एक दाई, एक दाई छुई लेवै द्या। अच्छा, एतना जिद करत बाटी त एक दाई छुई ले, छुई ले एक दाई। अरे हमार दखिनहा जिज्जी, ई केतना मुलायम ह रे दादा रे दादा, हथवा फिसली जात बा अबे धइले, केतना नीक लागत बा। अरे हमार बड़की जिज्जी, ई तो छुअले पे एतना नीक लागत बा, एमे बैठले केतना नीक लागी। का हो हमार रानी, अरे हमार सोनचिरैया, केतना नीक लागत बाटू तू। ए ललकी, तनिका हमरे गड़िया के बहका फुसला, समझली? उ हमारे रानी, हमारे सोनचिरैया, हमार करवा बाय, तोरा ना बाय, हमरे कार के फुसलावती बहकावती बाटू नानी भतार काटियो। नाही हो हमार बड़की जिज्जी, जवन सही बाय उहे कहत बाटी, हम काहे हमार बड़की जिज्जी बहकाई फुसलाइबे? हाँ रे मोर ललकी भौजी त सही कहती बाटी, लेकिन तेह करवा में बैठा लायक नहीं, मही बाटो, मही देख केतना हीरोइन अस लागत बाटो, केतना सुंदरी स्मार्ट लागत बाटो। अब तोन्हे त बैठ जाबे यह गड़िया में, त यह गड़िया, यह करवा का शोभा बिगड़ जाई। हाँ, हाँ, हमार बच्चा बसंती, तू सही कहती बाटू। हमार बसंतिया वैसे बा, एकदम से लाल गाजर अस का, हीरोइन अस का। एकरे आगे हमरे बसंतिया के त कटरीना कैफ और ऐश्वर्या राय सब फेल बाए। हमार बसंतिया वैसे बा, हमार बसंतिया कुछ ओढ़ पहिन ले, तब खूब नीक लागे लागल। हमार बसंतिया जौने पे बैठ जाले, ओकर शोभा बढ़ जाले। देखत हौ बहिनी लोगन, कार हमार, आ देखत हौ, यन्हने कैसे भतार काटी चुटी चुटी काव काव कहत बाटी। लागत बाई बहिनी लोगन भीड़ कम करे के परी। ये देखी लिया, खुशी के मारे हम लड्डू बांटत बाटी। माने यहाँ लोगन लड्डू नाई खा पावथिन हमारे, खाली हमार करवा पे सब निगाह गड़ाई के बैठी गयल बाय। लागत बाय दादा रे दादा, हमार करवो नजर आए जाई। दादा रे दादा, लागत बाय करियावा करिखा लगावे के परी, नेबू मिरचाई टांगे के पड़ जाई बहिनी करवा में। का करी? का करा बहिनी लोगन, करवा के साथे साथे हमहू अपने चोटिया में नींबू मिरचाई टांगी लेबे। हमहू के नजरिया बहिनी कुली मार दिहे करवा के साथे साथे। ललकी, ए दखिनहिया, बसंतिया, ए बूढ़ा, आवा लोगन हाथ पसारा, आ लड्डू इकट्ठी लिया, आ अपने अपने घरे चलता बना। रहा तो हमरे करवा से लाड लडावे के, प्यार कराई के। हाँ, हम अपने करवा के संभारे जानी ला। आ ये ललकी भतार काटी, ये अगर लइके सुतली बाटी, आ हमरे करवा के तर बता, बेधरम कै नवती बाटी, नजर आए नवती बाटी। हट, हट, एकदम हमार कार छोड़ता, बिहान अबहीं पूजा पाठ करे के बाय। हे हमार बड़की जिज्जी, आपन लड्डू धइले रहा, समझलू? हे देखी लिया, यह मेर भगावत हियो, जैसे लागत बा हम लोगन का कौनो इज्जतिया नाई, कार खरीद ले हलू हवे। ए हमार बड़की जिज्जी, तोहरे से कीमती हमरन के देहिया बा, जानलू? जौन भगावती बाटू, ले अपने करवा से बोलिया बतियाया, जहाँ जावे रही तहाँ आया जाया। आज के बाद हमने तुन्हन के खोजिया पूछिया मत, बताए देत बाटी हमार बड़की जिज्जी। देखा कुलिन, आज धनतेरस के दिने हमार त मूड एकदम खराब मत कर्या कुलिन, झगड़ा लड़ाई त कर्या मत कुलिन। तोन्हन का सोचत बाटा, हमार पूरा दिन चौपट जाए, हमार पूरा साली खराब जाए? यही के नाते तोन्हन झगड़ासल बाटा। उ तो हम तोन्हन के जानी गईनी, जब करवा के खबर सुनौनी तबे तोन्हन के साफ सुनी गयल, जैसे लगत बा रहल तोन्हन के मरता का परी गयल। देखा हमार बड़की जीजी, उल्टा तू ही अब बोलत बाटू, जानलू? देख ले हमार दीदी बहिनी लोगन, का मजाल है कि एक पड़ोसी मनई आगे मुँह बढ़ी जाए, अगिला पड़ोसी देख के तोहारे तरक्की कामयाबी जरी के मुई जाई हो, जरी मुई जाई। का अब हम बतइबे करी, देखत त हइया है केतना एन्हे जरती बाटिनी, अतना कुल जरती बाटिनी, हमरे एक ठिकारे आई गल कि अब का बताई। तोहा लोगन तो देखत है बाटा, केतना जरती है नी, केतना धुआं उठत बाय, कुल हमरे दुआरे पर ले झगड़ा लड़ाई करे चली आईनी। बढ़िया भयल अम्मा, देखो कैसे तीनों कुकुरिया आपस में लड़ती बाटिन। नहीं तरे ताता रे ताता, एतनी पटरी खाए अन्हे तीनहुन में, बगैर एक दूसरे के नाई कुल जी पावे। आज मोटकी कार निकरवाई लेहले, देखा कैसे कुल आपस में लड़ती झगड़ती बाटिन, बारिश बारिश के दिना नाई छोड़ती है कुली। बढ़िया भल बच्चा बसंती, हमरे बच्चा बसंती के कम नाई कुल परेशान कैली है नी, बहुत परेशान कैली है नी, जौने के नाते हम अपने बच्चा बसंती के अलगे लइके रहीला। बढ़िया है, कुल इनके कटे मारे दे बसंती बच्चा, हमर लोगन के कुछ बोले के काम नाई बाय, तीनों आपस में निपटारा कैली है। लेकिन त का बतैबी बसंतिया, इन्हें तीनों कुकुरिया अब तनकिले में झगड़ा करिहे आ तनकिले में मनसौआ निकल लेनी। का करी बहिनी लोगन, जाए दे, आखिर हमार कुल सहेलिये बाटिन, बरिस बरिस के दिने का झगड़ा करी। आज हमरे जानत बाटा खुशी के बात बाय, आ कौनो बात नहीं बहिनी लोगन, आज हमरे साँझी के पाल्टी वाल्टी बा, एन्हन के दई देई। हाँ बहिनी लोगन, कहीं आवा जाए के रहे, एगो अकेले आइब जाइब, एन्हन के करवा में बैठाए के घुमाए टहराए दियबे। आवा ललकी दखिनही, लड्डू खाए ला कुलिन, गलती होई गेल, आ साँझी के पाल्टी रही रहा कुलिन, आ जहाँ हाँ, आइब जाइब तोहन के बैठा के लिया के चलब कारवा में, कुली न देख ले छुई छाई के बढ़िया से, तोहन तो हमार सहेली बाटा। कौनो बात नाई हमार बड़की जीजी, तू बड़ी होई के ना माफी मांगा, अब हमने खुद ही ना माफी मांगले होई ते। अपने बड़की जीजी से हम लोगन झगड़ा लड़ाई कई के कितने देर तक रह सकीला। चला आवा हमार बड़की जीजी। देखली बसंतिया, हम नाई कहनी है, इन्हन का पता नाई चलत कब कुल झगड़ा लड़ाई करैनी, कब मनसौल कैलियनी। भतार काटी थोड़ी बेले अवल लड़ले होतिन, देखले में मजा आवती रहली है। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।